खीरा लइ लो, हाँ, खीरा, खीरा लइ लो। ता या भइया, ती ता तलत बा? बा, बुड़बक, अब केउ नाई भेटत, त खीरवा त बेचक पड़ी। अच्छा, अच्छा भइया, बुझ गइनी, बुझ गइनी। अरे खीरा लइ लो, अरे लम्बा खीरा, अरे मोटा खीरा, हाँ छोटा खीरा। बीत गइले आधा जवनिया, तब ना भेटाइल कवनिया। लिखले विधाता हमरा भगिया में नाही लगनिया। केहू नाई दुनिया में हमरा बुझता मनवा के पीरा। लेला भइया खीरा, लेला। अरे जे न ली हमार खीरा, ओके पड़ जाई कीड़ा। ई का कहत है बनवारी? अगर जो खीरवा नहीं लिया जाई तो कीड़ा पड़ जाई। ये मोरी मैया, ई खीरा बेचत है कि सरापत है? अब तो खरीदे ही पड़ी खीरवा। या बनवारी जी, ई कै रुपया किलो खीरवा बेचा जात है? आप चली आई हमरे ठेलवा तक, यह बहुत बड़ी बात बा। अब आपके लिए कै रुपया किलो ना पूछब, आपके लिए तो ये खीरा फ्री है, फ्री। फ्री? अबही तक कहत रहे कि जे नाई ली हमार खीरा, ओकरे पड़ जाई कीड़ा, तो हम सोचे लाओ खरीद ली, और तू कहत हो हमरे खत्ती फ्री है। उ काहे बनवारी जी, उ काहे हमरे लिए फ्री है? अरे पुरबहा, कुछ ऐसन बात रहाला ना, जौन कहा नाई जात, वो इशारों ही इशारों में समझा जात है। तो समझा करो हमें, डार्लिंग पुरबहा। देखो बनवारी जी, हमें डार्लिंग वार्लिंग ना कहो। वो काहे पुरबहा? काहे कि हम तोहसे नाराज हई। नाराज? वो काहे? काहे नाराज? उहे तो हम जान नाई पाइत है कि तू आखिर हमसे नाराज काहे ही? मने अपने बताओ, ना हमरे मोहल्ला टोला कुआर आउते हो घूमे टहरे, ना हमें पैसा कौड़ी देते हो, ना हमार ध्यान रखते हो, ना हमरे बारे में सोचते विचारते हो। हमरे लिए तो तुम्हें टाइमिये नाई बाटे जैसे, तो यही से हमहू तोहरे बारे में छोड़ दिहन सोचे के। अब हमहू नहीं तोसे मतलब रखा चाहित, हम तार अब केउ नाई होई, केउ नाई होई, जाने रहो। अरे हमार डार्लिंग, हम का करी, हम मजबूर हई और पैसा के लिए शायद सख्त मजबूर हई, तब तो खीरा काकर उठाई बेचे कत्ती। बताओ, और एक ठो भैंस ही हमरे घर, जनते ही, पालत ही खसी गोटा यस। हमें इतना कचुआए देती, इतना कचुआए देती कि तोसे का बताई। जौन कमाइत है ओकरे ढीढ़ा में हम ठुसते ठुसते परेशान होइ जाइत है। हमार कुल भर्ती बा, इन कुल मिट जात है। यह देखो, ये खीरा उरा ठेला पे लगाए लागे हन हम। देखो बनवारी जी, हमसे झूठ ना बोलाओ, हम जानित है कुल, हमें समझाओ ना। ठीक है पुरबहा, कौनो बात नाई है। जब हम तुम्हें झूठा देखाइत है ना, तो कौनो बात नाई है। रहे दो, छोड़ दो हमें हमरे हालत पे, जाओ, जाओ तू अपने घरे दुआरे जाओ। ये हमार बनवारी जी, जब तू उदास होले ना, तो और क्यूट लागेले। आई रे मोरी मैया, ई कौन सिनेमा चलत है? अरे दखिनही, सिनेमा नहीं, पूरा पिक्चर चलत है, पिक्चर। देखत हू ललका जीजी, दिन दहाड़े, दिन दहाड़े रोमांस हुअत है बड़े जने और पुरबहिया का। ई तो बड़की जीजी का बताए के पड़ी। बड़की जीजी के हमरा जिंदगी खराब हुअत है दिन दहाड़े, दिन दहाड़े हो ललका जीजी। तो सहिया कहत है दखिनही, बड़की जीजी का बताही के पड़ी। बेचारी हमार बड़की जीजी, नरक होइ गया उनका जिंदगी। जब से बनवारी भैया से बियाह करिन तब से। नरक त ई पुरबहिया भतार काटी के होई जिंदगी, हमरे बड़की जीजी के नाई। चला, चला हो ललका जीजी, बुला के लेके आई बड़की जीजी का। अब बताइए दूनो जने का, चला। ये दुआ है मेरी रब से, इन आंसुओं से सबसे, मेरी आशिकी पसंद आई, मेरी आशिकी पसंद आई। तेरी आशिकी पसंद आई। हमने तुमको दिल ये दे दिया, ये भी न पूछा कौन हो तुम। अरे हमने तुमको दिल ये दे दिया, ये भी न पूछा कौन हो तुम। ये फैसला जो दिल ने किया, ये फैसला जो दिल ने किया, ये फैसला जो दिल ने किया, तो ये भी न पूछा कौन हो तुम। अरे तुमने हमको दिल ये दे दिया, ये भी न पूछा कौन हो तुम। मैं हूँ पुरबहा, जान लो सजन, जान लो सजन, जान लो सजन। अरे मैंने तुमको दिल ये दे दिया, ये भी न पूछा कौन हो तुम। एक ठो पुरबहा चुम्मा दइ दियो, ई बनवारी होइ जाए धन। अरे बनवारी जी, एमे मांगे वाली कौन सी बात बाटे? हम पूरा के पूरा तहार भई, हमरे तहार पूरा हक बा। एक ठू चाहे चार ठू लिया, पूछो ना बनवारी जी। देखा थी बड़की जीजी, देखा थी, त भगवान जानै। देख लिया बड़की जीजी, देख लिया। हम नाई जाने रहन कि हमार मर्दा ई मेर निकरी। सबके बहुत मर्द देखे रहन दुनिया में, पर अपने अस मर्द हम कहूँ नाई देखे रहन। आज देखाए दीस आँखी से, आज हमार आँख दीदा फुअर दीस, दहिजरा पुतवा फुअर दीस। अरे बड़की जीजी, ऐसे कैसे तू उदास हो सकत हू? ऐसे कैसे दूसरे के अपन मर्द दे सकत हू? काहे नाई जीजी सवालवा उठौती हू, काहे नाई उठौती हू? का उठाई दखिनैया, का उठाई, तही बताओ। जब अपने घर ही में खोट बाटे, अपने सामने में खोट बाटे, तो हम दूसरे से सवलिया कैसे उठाई? का करियो, कुछ समझिए ना आवत हमरे। बड़की जीजी हो, हारी ना माना, हम तोहरे साथ हई। जीजी हम ही, ऐसा तू अपने मर्दे का केहू क हाथे ना ले जाए दे सकत हू, समझियो? हिम्मत जुटाओ बड़की जीजी, हिम्मत जुटाओ। जानियो, मर्द गए मर्द नाई आए। और ई बूढ़ पुरनिया में तोहसे केहू बियाहो नाई करी, केहू नाई तुम्हें पूछी। बड़े जने का जाए ना दियो अपने हाथे से, जाए ना दियो जीजी। हाँ बड़की जीजी, ललका जीजी सहिया कहा थी। अब तो तू मोट चाकर हियो, और नहीं ले जाए के अपने घर खुटाओ नहीं बानी तू है। एक तो ढेर ढेर खाते हियो, मोटा चली जाते हियो। बड़े जने ऐसे हैं कि थामे हैं तुम्हें, दूसरे के मर्द नहीं थाम पाई जानियो। तो जीजी, यह भलाई बाटे कि अपने मर्दे के जाए ना दिया अपने हाथे से, जाए ना दिया जीजी। अरे एक सथवा बसर हुई तोहार, और केहू सथवा नहीं हुई। जीजी हो, हिम्मत जुटाओ, मुकाबला कराओ जीजी, मुकाबला कराओ। तोरे सहिया कहा थी ललकी दखिनैया, मुकाबला तो करही के परी। या पनवरिया दहिजरा पुतवा, ई का रंडागिरी करत है रे? मोटकी तैं? हाँ, मोटकी तोर दुश्मनवा। भतारी काटा छिनरा, तुम्हें शर्म नाई लागत? शर्म नाई लागत दूसरे के मर्दे के साथे रास्ता में रंगोलिया बनावत हियो, काना पे हाथ धई के चुम्मा चाटी लिया थियो? अस भतारी काटो, शर्म नैन हया का कुल पानी गिर गया है तारे। ई का कहत हियो ललका? कायदे से जवनिया संभाल के बात करी। हम खीरा खरीदत रहन जानी। हथवा नीचे कइयो ना अब्बा, हथवा तूरी दिया। खीरा खरीदत रहियो कि बड़े जने से चुम्मा लेत रहियो? पुरबहिया के लिए तो ललकी दखिनैया ही काफी ही। पनवरिया दहिजरू पूते से तो हम निपटब। लेत रहन त का करबो, का करबो तू? तोहार मर्द हुए, तोहार कौन हक है? जेकर मर्द हुए ते बोलते नहीं है, आ तोहरे से बहुत आयु पिदिर पिदिर बोला है। ज्यादा बोलो ना। का करबे ये? उखाड़ ले झोटावा। आज होइन जाए मुकाबला। देखी त केकर झोटा अकिया उखाड़त है। अरे हे ललकी दखिनैया, छोड़ पुरबहिया का, छोड़। दहिजरू पूते, पहले तू हमसे निपटो, तब पुरबहिया का छड़ाया। अरे बाप रे बाप, टूट गरिया कमरिया, मोटकी, मार डारिस रे दादा, मार डारिस। ई दिन रात कत्ती तोका पाले रहन, कि ते हमरे ऊपर चढ़ बैठ रे दादा, मार डारिस, मौतिया ले लिहिस बपई, मोटकी। ए भैया बाबू लोग, जाओ ना, वीडियो अच्छा लाग होई तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दिया। और हंसते रहो, मुस्कुराते रहो और देखते रहो रिंकी कार्टून कॉमेडी चैनल। धन्यवाद।